तोका वीडियो देखावत रहे ना, कहू एडिट किहे है। बतावा, 12 बज गया, अब तक पतोह रानी ना आई, न चाय मिला, आ न कौनो नाश्ता ही मिला। काव करी हम, हैं? हे बाबू, हे। हाँ पतोह। कहत बाटी न बाबू। हाँ। हमार दिन एकदम निचकियाए गवा बाटे। अच्छा। हाँ, चाहे जब लड़का हो जब हमसे कार धार नाय होत बाटे। हाँ, हाँ। बाबू, तू कहता ना हम अपने बहिनिया के बोलाए लेइत। अरे, ई तो बढ़िया बात बा, बोलाए लेबू और बढ़िया बा। जा तू बोलाए ले, समझू? ठीक बा। हाँ। बाबू, हमसे काम वाम नाय होत, तबे तोका आज चाय पानी आज कुछ बनाई न पावत ही हम। अरे चला ठीक बा, हमको 1 घंटा बर्दाश्त कर ले भूख पियास, लेकिन तू जा अपने बहिन के बोलाए ले। ठीक बा, हाँ, हाँ। हमसे कहि के ना अपने बहिनी का नवाई लेते। हाँ, हाँ, जा, जा बोलाए ले आवा। बेचारो का करे, अकेल परेशान होइ जात हैं पतोह। अरे भले बोलाए लेही, उन्हों का हलुक होइ जाए कुछ काम बूत। का बताई सरवा के, जब से मेहरारू लड़कियां होवइया बा ना, अब पूरा काम हमहिन करे के पड़त बाटे। उपरी पाथा, उपरी पलटा, अब पूरा घरे से लेके दुआरे बहरे कुल काम हमहिन करत बाटी। कहो हे। अरे कहो छोड़ा, पहिले ही बतावा का हियाँ चली आओ ऊँचे खाले यहाँ, मालूम है लड़के होइ जाए तब। देखा, खाना वाना हम नाय बनाई पावत है, आज बैठे उठे में ना बहुत हमका दिक्कत होत, हला चना भे रहे खाई ले, हाँ। और जा हमरे बहिनी के लिया के चला आवता। अरे देखत बाटू हमरे कपारे पे इतना काम बाटे, अब भेजत बाटू जाई तोरे बहिनी के लिया के आई। अब तोहरे बाबू से कहे तो बाबू कहन मंगाई ले। देखा छोटका के भेज दा, हमरे लगे टाइम बाना है, जानत बाटू। अबे हमें खेत भरे के बाटे गेहूं के। अब पता नहीं वो सुनही कि ना सुनही। अरे जा उनसे एक बार कहा, वो जरूर जइही। चला ठीक बाटे, जात ही एक दाईं कहिन देई। हाँ, हाँ, जा, जा, जा। ठीक बाटे। आराम से जाऊ। अरे राम हो, इनकरे लगे जा, उनकरे लगे जा, हमार त हालत खराब होइ गवा बा, अब हमार डोले के मन नाई करत बाटे। रह जे बिट्टी के बोलाई त। ए बिट्टी पेड़की। हाँ मम्मी। अरे हियाँ आउ त। आवत है। आ जल्दी। का भा? कहत है बिट्टी ने, हाँ। जा अपने चाचा के कहि दे, हाँ। कि जाए तोहरे मौसी के लिया के चला आवई। ठीक है। हाँ, कल मम्मी कहिन है। हाँ। हाँ, ठीक बा, जा कहि देता। जात है। अरे राम हो, बड़ा जोर पिरात है। हे चाचा, हे, हे चाचा। का हुआ है? जा ना नानी के घरे मौसी के लिया आए, मम्मी कहिन है। सही में? हाँ। तू जा अपने मम्मी से कहि दे, चाचा गएन, हम तुरंत जाके लिया के आई था। ठीक बा। हाँ। पहिरी के पेट के नीचे साड़ी हमारी जान लोगी क्या? सड़ुआइन, ए सड़ुआइन, हमरे भौजी के बहिन, आवा। का जीजा, तू आई गया? तैयार रहू? हाँ, तैयार ही। लोफर एस मुँह लइके तू काव करे आया? हमरे जीजा काहे के नाई भेजे? तोहरे जीजा अब बिजी हैं, ठीक बा? वो बजावत हैं डीजे। हमरे जीजा ना बिजी नाई हैं, जाने जान बूझ के तू आई बाटे, हाँ? हम नाई, हमरे शौक नाई लाग बा, ठीक बा? हम बढ़िया सोवत रहे, तोहार जौन बहिन हइन, ओन कहिन है, जा हमरे बहिनी के लिया आवा। हाँ, तो हम जेकर सढ़ुआइन ही, हम उन्हन के साथे जाब। हाँ, तो हम लौट जाई? हाँ, लौट जा। चला ठीक, हम लौट जाता ही। अच्छा, रुका। हाँ। हमरे दीदी के प्रॉब्लम बहुत ज्यादा है, एकरे वजह से चलते ना तोरे साथे जाइत ना हम। हाँ, तो ठीक है, तोहार मन कहे चला, तोहार मन कहे ओफर ही परा, ठीक बा? हमसे फालतू बात ना करा। हाँ, तो हमार बात सुन ला, हम तोरे साथे चलत तो ही, मेरे साथे छिनराई ना करा ना, चपके चुपके बताई देता ही। अरे, तुम्हारे नहीं कहू, तोरे साथे हम चपकब चुपकब, थोड़ा हम दूरे रहब, ठीक बा? ठीक है, तो दूर रह। हम हियाँ अगर कहबू ना, टायरे पे हियाँ बैठ के गाड़ी चलाउब और तू हियाँ बैठू। हियाँ बैठबे त कैसे साइकिल चलाई लेबा? अरे हम चलाई लेब, चलावे त हम सरवा जहाज चलाई देइत है, ई तो साइकिल है। और हाँ, ज्यादा घंटी उंटी जिन बजा रास्ता में। अरे तो सामने अगर केहू आए त घंटी न बजाउब का, घंटा बजाउब? घंटा ही बजा दे, हम मुँहे से बोल दे, लेकिन घंटी जिन बजाउब। काहे ना घंटी बजाना, हमरे दिल के घंटी बाजे लागत है। अरे तोरे दिल के हम बड़का घंटा बजाई दे, तू चलत है। तो का छुए ना दे, घंटा बजावे के बात ही छोड़ा। हटा, हटा, ई जौन जहाज आए हमार ना, एका हेलीकॉप्टर नाहीं मोड़े के पड़त है। अरे तो ऐसे मोड़ी ला ना, जरूरी। नहीं, उसने मोड़े, तू हटा, हटा, मैं लग जाए। हाँ, अब बैठे, अब बैठे। अच्छा, एक बात बतावा। हाँ। तोरे हियाँ जौन है, चार चक्का या मोटरसाइकिल ना रहे, जौन कबाड़ी साइकिल लेके आई बाटे तू? हमरे के चार चक्का बा। कहाँ बा? हमरे साइकिल के चार चक्का ना, बाबू हमरे निकाल के रखे हैं। त जरूर नाती ओका नाई कहत ही मुँह फुकौनू हो। हैं? हम बिलोरो कहत ही, टैक्सी कहत ही। बिलोरो का होत है? बिलोरो नाई जानते? मैक्सी, मैक्सी तो हमरे भौजी पहने थी। धत, मैक्सी नाई, टैक्सी, टैक्सी, टेम्पू जेका कहाथिन हिंदी में। ऐसे बोला ना, ओका टेम्पू कहा, ऑटो कहा, तू मैक्सी मैक्सी कहत हऊ। मैक्सी नाई कहत है, समझा? हाँ। तोसे बात करा बेकार है, चला। आ बैठे। इतनी टुटही साइकिल ले बाटेन, बतावा, लाज नाई लाग तोरे ससुरारी चला आया? कवन लाज लागे, हमरे जवन बा वही हमरे काम ना आए। अरे तनिक सोचे होता, अपने भौजी के नैहरे आई बाटे, अपने भैया के ससुरारी आई है, रच के लाज कइले होते हैं। केहू के सामने जाए के भीख मांगी, गिड़गिड़ाई, "भैया हमका गाड़ी दे दे।" का लखत हऊ? एक तो एक्को ठे मिठाई ना लेके, ऐसे छूछे हाथे पहुंच जाते हैं, भिखमंगोन की तरह, लाज नाई लागत? मिठाइया पेटवा में ले, का टोवत हऊ पेटवा हमार? अरे हम कह के जान चप्पल चोराए, हमका दई दिया बलियाई के। अब बैठे बकवास जिन करे, ठीक बा? ओने आए। देखा तो हमार साइकिल टूटी बे का बान्हे आई, एकर किरियर पहले देखा है बान्हे कि नहीं बान्हे आई। हाँ, बान्हे तो फिर आगे बैठे। ओने, हियाँ आगे बैठे डंडा पे। नहीं जीजा, हमार तो हर देही में देही टच हो जाए। अरे कैसे देही में देही टच हो जाए? हम हियाँ रहब, तू हियाँ रहबू, कैसे टच हो जाए? नहीं जीजा, हम खाली अपने जीजा साथे। एक काम करा, हम चलते ही, तू पैदल आवा। ना, नाही, पैदल ना चलब। तब बैठे। ठीक है, हाँ, बैठे। बैठे। एक कहाँ रखी? ओका हमरे मूड़े पर रखा है। पगलेट, पगलेट है वो, पूरा खानदान तोहर पगलेट है। चला। तू ही तो कहता हमरे मूड़े पर रखा। अरे, एक अच्छे से रखा ना, वहाँ गिर जाए। एक दबाई के। यह बबुओ हमार पता न का का बान्हे बा। अरे बाबू, आगे टांग ले, आगे, अच्छा, आगे। मंडी जाथिन का तेरे बाबू? हाँ, चला। पहिरी के पेट के नीचे साड़ी हमारी, जान लोगी क्या? जीजा, कौनी के बैठी? कौनी के? हाँ। यहीं बैठे। हाँ, यहीं बैठी, लेकिन कैसे बैठी, कौनी देखा, तू हटा। हट, तू ही लगा देबू 3 दिन, हमरे उहाँ ही लागे रही, अपन नींद हम तोड़ के आई है, देखा। ऐसे। अच्छा, ठीक है, बैठा, आराम चलाओ तुम। तू चलाबू? हाँ। गिराबू ना? गिराई देबे ना। ढेर कलाकारी न करा यार, बैठा। उबियुआ हऊ। अब है तोरे हम बहनी का जवाब देब? कहीं कहाँ रह गया रहा? हाँ, बैठे, डेरा जिन, बैठे, हम चलाई लेब। चली? हाँ, चला। पहिरी के हमरा डर लागत बा। पेट के नीचे साड़ी हमारी। हमार हाथों दबाई दे, हाँ। अत कहाँ हाथवा मुंडा आए हो? अरे, तू हाथ और रहा, नशा में बाटे एकदम पागल। नशा में नहीं, अब देखा, गोड़ रखे हो तू, हटा। हम नशा में ना रही, हम खाली तोहरे नशा में बाटी, तोहरे पीछे दीवाना ही। चला नहीं, मार देबे के लात फाट जाबा। चली? हाँ, चला। चली हो हमरे भौजी के बहिन। चल बा, ऊपर पर आउनु। सढ़ुआइन चली? हाँ, चला, अब का रुक जा, गेरवा लगाव देबू। एक, दो, नंबर 3, ए, 4 नंबर में उठाऊ। सढ़ुआइन चला तोका जानता हूँ पिक्चर दिखाई लाई और जूस वूस पियाई देई। हट, तोरे गन्हौरा के साथे के जाए, हम अपने जीजे के साथे जाब, तोरे साथे न जाब, जाए ना। हम गन्हौरा ही? और का मलिच्छा नहाते ना, कबो गंधात हा दूरे से। अरे रसगुल्ला के फेल करत बा सड़ुआइनिन कई गाल, तोहरे ससुरारी में एक से बढ़ के एक देखानिन भैया कसम से माल, तोहरे ससुरारी में। अरे त जवन चप्पल मारब न जीजा, झौड़िया गिर जाबा, जमीन चाट लेबे का जानिन लेहा तू। हम तोका गाना सुनावत हई। पहिले जनम के छक्का रहा का, जना ऐसे, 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 ऐसे करता हाँ। नाहीं, हम छक्का ना रहे, हम चौका रहे। चौका रहेन हैं। हाँ। हमका गाना वाना जिन सुनावा जाए ना। गाना ना सुनबू? नाही ना सुनब। तब का सुनबू, शायरी? सुनावा शायरी। डव साबुन से नहाती हो क्या गोर हो जाओगी, एक चुम्मा दे दोगे क्या कमजोर हो जाओगी। हाय राम, इतना गंदा तू बोलता हो, चुम्मा तक चला गया। अच्छा, मतलब शायरी अच्छी नहीं लग? नाही, नाही अच्छी लग। तब का तोका बिरहा सुनाई देई? हाँ, सुना बिरहा। अब बिरहा सुनाई देई? हाँ, सुनावा। अरे माँ से प्यार हुआ दुश्मनी जवानी से, बागी बन गया मैं तेरी कहानी बस करा। पता नहीं कितना बेसुर गावत, हमार कान फाट जात बाटे। अब बिरहा है, बिरहा ऐसे होबे करत है, बिरहा चिल्लाए गा जात है। हम न तोहार एको बिरहा सुनब, न तोहार शायरी सुनब, न तोहार गाना सुनब। हमरा दीदी बुलाओ, अंदर जाई। लता मंगेशकर, मोहम्मद रफी, कुमार सानू, ये सब हमरे आगे ना जीरो है, फेल कई देत है। हाँ, हाँ, सही कहा था, फेल कई देत है। बतावा, तोरे दीदी के बुलाई, के का बुलाई? अच्छा, एक बात पूछी जीजा तोसे? हाँ। ई घर तोहरे है? नाही, एक भाड़ा पे लेहे बाटी, जानता हूँ, उधार लेहे बाटी। उहे कहा थे, तोहरे कहाँ इतना बड़ा औकात हो, इतना भारी घर बनवाई ले बा? हमरे से का औकात, हमसे भीख मांग के बनवाया है। ऐसी बात ना है ना, भाड़ा पे लेहे आ, खैर ठीक है, कितना दिन के बा भाड़ा? ई? हाँ। ई है जिंदगी भर के। जिंदगी भर के? हाँ, पगलेट बनवान बाबू हमरे। अच्छा, यस बतावा ना का चल रहा था? हाँ। बोला हमरे दीदी के जाई अंदर। दीदी तोहरे ना आए पाई, ठीक बा? काहे? जौन तोहरे दीदी है। अच्छा। हाँ। हाँ, तो हमरा दीदी के बियाह भा जल्दी है, उनकरे फुलौना फूल गवा, एक ही तू बाटे बुढ़ान चला जाता, हाँ। हे, पेड़की बिट्टी, पेड़की आवा, हियाँ आवा। मौसी नमस्ते। अरे नमस्ते, और ठीक हो? हाँ। अपने मौसी के जा ले घरे में। हाँ, तो घरे में ले आई, बाहर थोड़ी ना, चल हट जा। जा। चल बिट्टी। बड़ा लेट होइ गया, अबे तक जवन है बिट्टी हमार आई नाई। अरे, आ गयो बिट्टी। दीदी नमस्ते। खुश रहा, खुश रहा, बैठा, बैठा। और दीदी भले है? हाँ, भले ही। अच्छा, केस हमका बोलाइल है दीदी, तोर ननदिया बाटे? अरे बिट्टी, तू पूछा जिन, ननदिया हमार खाली खाई लेत है, दिन भर मोबाइल लेके उहई गाँव घूमे चौड़रा मारत है, एक काम नाय करतीन। हम जान ले एकदम परेशान होइ गए रहे, तबे तोहका बोलवाए हैं। अरे दीदी, हम तो सोचे तोर ननदिया है, तोर हाथ बटाई ले, तोरे लड़िका जब होए तो ते अपन आराम करबे सरुआही में, उ तोहर सहुरियाही संवाचे। अब लेकिन हमका का पता तोर ननद एको काम नाई करत। कुछ नाई, खाए के घूमही, दिन भर ओलरी रही, मोबाइल चलही, अगर कुछ कहब तो गोर्राई लेइहैं। ऊपर से जान ला कि खाए में एकदम मस्त रहथिन, जवन चीज रहे ओका खाए में न पिछरही। और अरे राम हो, मार बहुत जोर पिरात। दीदी, ते ज्यादा बोल जिन, अपने ऊपर लोड जिन ले। हमार पेपर, हम अपन पेपर ओपर छोड़ के आए हैं। अब बहिनी से बढ़ के हमार पढ़ाई लिखाई नाई ने। ए बिट्टी जी, अपने मौसी के ले तो पानी दे दे, पी ले। अरे हे रे हे, हे, कहाँ जात है? केस पानी लाव दे दे पी ले। अरे जौने काम में बारे बोलाए हो अपने बहिनी के, चला उ काम करावा ना, बर्तन उर्तन पूरा परा बाटे, सबेरे से खाना नाई बना बाटे। देखो बिट्टी, आई गइन बाजे बदे, हम बोल न पाउब, तुहिन बिट्टी निपट ले इनसे। अरे त का रे, हमार जौन है बहिन के लड़िका होवइया बाटे, उठ बैठ नाई पावत यहाँ, त तू हियाँ का आई बाटू मास्टराइन बन के बैठी रहबू, हमार बहिन तोका बनइही खियइही। अच्छा, तोहार बहिन घूमे बरे लकलकाए बरे उनकर नाई पिरात है और काम करे बरे पिरात है, हम जानते हैं कौन नौटंकी करत हैं। ए देखा, रचिक कमई बोलू, बताई देतई, हमार बहिनी कुछ कहू जिन ना, त हम झोटी के तोर बार एको न छोड़ा। अरे ए हे, हम कोनो चूड़ी नाई पहन रखे, ठीक बाटे, ज्यादा तीन पाँच जिन करा। लड़ाई बरे चूड़ी नाई पहन के बैठी है, हाँ। और काम धंधा बरे चोटिनियन की तरह चोरा चोरा मुहिया मुँह भगबू तू। हाँ, तो तू कौन काम कइ देहु? जेथा बरे बोलाएन, उहे काम करे, ठीक बाटे, ज्यादा तीन पाँच जिन कर। ए, हमका नौकरानी जिन समझे, समझे, हम तोर हियाँ नौकरानी ना होई। हम अपने बहिनी बरे, अपने बहिनी के काम करब, तोर काम थोड़ी ना करब रे। नाहीं ते फ्री में खाबे, बैठ के खाबे। हाँ, खा, फ्री में का कइ लेबे, बोल? उ तो देखाऊ हम कैसे खात है ते। अबे तक हे देखा हे, हम ये लड़ाई करे बिना अपन बहिन नाय बोलाए ही। तै खुदे लड़त रहे, अपने बहिनी के बोलाए ले अरे, रहे। केकर जबान देखत हऊ, तई मैं बात करती है, कितनी बड़ी हऊ तू। अरे, हम अपने जबान संभाल। हम अपने देखा, गाँव की जितनी बिटिहनी है ना, कुल से प्रेम से बतियाई, अपने नंदी काटाई दौड़त हन, खाई दौड़त हन। हाँ, तो ननद ओइसे रंगड़ी है, ये भतार काटी के भतार मर जाई, तो काहे के प्यार से बात करई? अगर तुहू का भाभी भाभी कहबू, इनके साथे लगी रहबू, तुहू का ननद रानी कही ही हो। नाही, पूछ ला, नाही लगी रहती। देखत ही कैसे चरचरान चढ़ी जात। हाँ, तो बिट्टी, साथे जैसे करो, सबेरे से आज हम खाना नाई बनाए बाटी। उहे रच के चना। तू सबेरे से कुछ खाए पिए नाई हो? बिट्टी, हमार पेट पिरात है, हम कुछ ना, उहे चना भेरे, दुई दाना हम खाए, तोहरे जीजे के देहे हैं, बबुआ वैसे परा है ना, अपना चौड़रा मारत हईन। अब बतावा। मजबूरी में हमका बोलाऊ हूँ। अब हम बतावा कैसे रही कि ये खुशी खुशी रही? कहो, हमार जौन है दीदी, ओकरे पेटे में लड़किया हुई है, एकदम परेशान भी अटई। अब सुबेरे से कुछ खाए ना ना, काल के लड़के कुछ होई जाए तो का होए बतावा? अरे बस कहा थी ना खाए बाटी, अंदरे अंदर ना जौन जौन चीज खा ले तू पता ना पउबू। बस करा ठीक है, लड़किया हो ना लड़के की तरह रहवा करा, रच के कहा सुना अढ़वा डोलाई लेवा करा, ना जब भतारे खिनी जाबू ना फुटी कौड़ी नहीं से विदा कइ देही जा। देखाए। ले लू करी चल गुजरी, ऐसे जाबू तू। हाँ तो ढेर के चार पाँच दिन करा, ठीक। हाँ तो चल हियाँ निकल हट। हे बिट्टी, जा तू अपन काम वाम करा, देखा तोरे जीजा कहाँ बाटेन। दीदी, तू परेशान जिन हो, तू आराम से लेटा, हम जात ही किचन में, जौन काम होए, काम धंधा कई के ओकरे बाद तोहे बनाए के लेके आवत, कुछ खियाई, ठीक? ठीक बा बिट्टी, ठीक बाटे। हाँ। अरे राम हो। दीदी भेज दे बाटिन काम धंधा करे बरे, और किचन तक जैसे सुअर बारा लागत आए, न कौनो सामान दिखात आए, न कुछ, कहाँ हम खाना काऊ बनाई, समझ में ना आवत आए। ए, कौन है? अरे सड़ुआइन, हम ही, ए तोहार जीजा। और जीजा, का हाल बा? अरे ठीक बा सड़ुआइन, ए कब आऊ? हाँ? अबे जीजा 2 घंटा भवा आए। अरे सड़ुआइन, तोहाई आए 2 घंटा होइ गया, लेकिन अपने जीजा के याद तू नाई करत बाटू, लागत भुलाई गयू का अपने जीजा के? सड़ुआइन तोसे खुदे नाराज यहाँ दिखात नाई बा। काहे नाराज बाटू सड़ुआइन? नाराज न रही, काऊ करे तू हमका नाई ले आया, अपने छिनरावा भाई भेजे रहा। जीजा तोहार भाई ना हमसे खूब छिनरात ने पूरा रास्ता। देखा हमार उंगली दबा देन, खुनाई गवा बा। सड़ुआइन तोहाई का बताई, आई तो हम आइन, लेकिन जनता ही बाटू, घरे के पूरी जिम्मेदारी हमरे ऊपर बाटे, तब अपने छोटके भाई के पठाई दे। तोरे ऊपर दिखात ना कहाँ बा? अरे सड़ुआइन, तू देख ना पाबू, अंदरूनी जिम्मेदारी बाटे। अच्छा। वैसे सड़ुआइन एक बात बताई, ए तहार हथवा बहुत नरम बाटे। ई तो बात सही कहा था जीजा, उ का है ना, हम अपने घरे काम नाई करी थे कब। अरे, त हमरे हियाँ तोहे काम करे पड़े, जौन तहार नरम नरम हाथ बाटे, एकदम पाथर होइ जाए। ए जीजा, जौन तोहार बहिन हईन ना, वो बहुत बड़ी राँड़ हईन, जाना कि ना, हम उल्टा सीधा बोलत रही, हमसे झगड़ा करत रहीन। अरे, ओसी बोला जिन करा करा, नंबर एक लड़ाकू बाटे। वैसे जीजा, इतना सुंदर कुर्ता पहिने हैं, बटनिया काहे के नाई बंद करते हैं? अरे बटनिया बंद कर तुहिन अपने हाथे। अच्छा, तू चाहत रहा हा कि तोहार सढ़ुआइन अपने सुंदर सुंदर हाथ से बंद कराई। अरे सढ़ुआइन, तोहे का बताई, ए तोहार हम केतना दिन से इंतजार करत रहे, सोचत रहे कब तोहार बहिन तोहे बुलावे, आखिर आज उ दिन आइन गया। तो हाँ, जीजा सही कहत हा। कहत ही सढ़ुआइन, कुछ खाना वाना बनाओ कि नहीं, हमरे बड़ी जोर भूख लाग बा। जब देखा ससुर के नाती भुखान ही रहत हा। अरे कौनो कामो धाम कइ लेबा करा। काम धाम करत ही और कितना काम धाम करी, इनका आने के रहे लियाए के, उ काम ना होई? हाँ, तो इनके लिया के दिया, मार बड़का पहाड़ तू तोड़ दिया। हाँ, हम पहाड़ नहीं, पाथर तोड़ दे। ए देखे, हाँ। हमार बात कान खोल के सुन ले। रुको रहा, रुको रहा, रिंचिया लावे दे। अरे ससुर नाती, अब बतिया सुना, रिंचिया बाद में लेके आया। अब कनवा कैसे खोलब? कनवा खोलबा, हमार एक चप्पल ना, हमार कान तोहार खुल जाए। हमरे सढ़ुआइन के आगे पीछे तई दिखाए जिन परे बस। अच्छा, चला ठीक बा, इनके ना हम आगे देखाब ना पीछे देखाब, हम बगलियन के रहब। अरे सरवा, एकदम ऐसी बच के रहू बस तू। ए, बहुत छिनरान जे जान से हमेशा छिनरात रहतिन, गंदी गंदी बात करत हिन। सढ़ुआइन, बात हमार सुने, अपने नरम नरम हाथों से आज हमका ना पोहा बनाए खियावा, नाश्ता करावा, तब हमका थोड़ा देख ला जीजा, देख ला जीजा, चला हम तू आड़े चली। सढ़ुआइन के पटावे के बा हमका, लेकिन थोड़ा उ गुस्सैल बा, ओका कैसो न कैसो पोल्हावे के चाहत है, लेकिन उ हमरे लगे सटते ना, हमसे दूर दूर भागत बा। का करी सरवा, कुछ हमार दिमाग में काम करत बा। बिट्टी हो, ए पेड़ की बिट्टी, हियाँ बताऊ। का भा? एक काम करबो बिट्टी? का? जा अपने मौसी के ना नंबर माँगे, ओके हमार चाचा माँगत हैं। हम ना जाबै। कैसे ना जाबू? हम ना जाब। पहले सुनो बात हमार, तोका ना गोल मिट्ठी खियाउब, चॉकलेट देवाउब, तोका आइसक्रीम खियाउब बिट्टी रे। नहीं। समझा करा, और रोज खियाउब, रोज। हमका ना चाही। रोज खियाउब कहत है ना बिट्टी, अगर तू नंबर लाई देबू ना, ना जा। तोका कापी, पेन, कलम, दवात, ओकरे बाद एकदम एक से एक कपड़ा, हर चीज खाए पिए वाला एकदम गांजे रहब। हमका कुछ ना चाही। कुछ ना चाही? बिट्टी समझा करा, जानता हूँ, जा, जा, लेके आवा। का रे नाती गड़े बुढ़वा, यही करबे का अब तई? का भरे? तोर बियाह शादी होत रहन, भई सढ़ुआइन से छिनरात है, किथा लाए बाटे? ओसी निक त हमार सहेलिये बाटिन, बोल नंबर दे दे। नंबर तै जिन दे, ठीक बा? जवन ई भैया के सढ़ुआइन है, वहीं से हम बियाह करब, ठीक बा? आय केथा लाए बाटे रे, तै ओसी बियाह करब, हमसे बराते ना जाब। देख, दिल लगा गधी से, परी क्या चीज है। हमार ओसी दिल लाग गबा, हम अब वहीं से आपन शादी बियाह करब। ना देख गाड़ू, पता न का करन देखन खटपही देख, बाटे। आपन जात बिरादर आए, ठीक बा? और जौन तोर सहेली, उन्होंने पता न कौन जात हन, परजाति हन। ना, अपने जात ही नहीं, लेकिन ऐसी एक नंबर है, एकदम सुंदर सुंदर लड़की है। तै बस कर, तै रहाई दे, अब है यार वार चूरन दे के फालतू हमका ऊपर चढ़ाई फिर नीचे ढकेल देबे। तोका बड़ी निक लागत बाटे ई सुगरिया। तै जा, बस ऐसे हमार काम होए दे। जमर छिनरात। हाँ, गड़बड़ाओ जिन। अब नंबर लेके आए, ओकरे बाद धीरे धीरे अपन बतियाब, कतौ रजाई में बतियाब, कतौ जाए के पीछे अरहरी में बतियाब, एकदम चानी काटब राजा, चानी। हे मौसी, हे, हमें चाचा ना तोहार नंबर मांगत है। हमार नंबर मांगत है? हाँ। काऊ कहन है? कहन है, जा तोहार मौसी जौन आई नहीं ना, उनका नंबर लेके आओ। इनका दहिजरू नाती कब्बे बताई थी, जा बताओ। का जीजा, तोका हमार नंबर चाहे? अरे सढ़ुआइन, बहुत मजा आवत जानत हूँ। अरज के और सटत लगे हवा। तोहरे लाज नाई लागत, हाँ? हाँ, हमार नंबर मांगत, हाँ? नान के हमरे दीदी के बिटिया है, तू ओका उल्टा सीधा सिखावत आ, काल के उहो जाए अगर उल्टा सीधा काम करे, त का होए, केकर बदनामी होए? ओका हम कुछ थोड़ी सिखावत है, बस तोहार नंबर होए त मांगे रहे। के था बिना? तोसी ने बातचीत करे चाहत है। का हमसे तू बातचीत करे चाहता? हम तोसे बातचीत नाहीं करे चाहती, हम तोका ना इंटरेस्टिंग नाहीं समझी, समझा? अरे तोका कुछ जरूरत पड़े, कपड़ा लत्ता, कुछ खाए पिए के, ओका हम लाइके तोका देब ना। हमार जीजा मर गया है, जौन तू देबा? हमार जीजा मर गया है, हमार जीजा जिंदा, हमका जौन चाहे अपने जीजा से मंगाओ, तोसे थोड़े मंगाओ, भड़ुआ सारे। तोहरे जीजा जौन है ना, काम पे जात हन, खेते में काम करत हन, हमेशा घरे ना रहत हन। अब हम जौन है ना, एकदम निठल्ला ही, हमेशा घरे रहित है। एक बात जान ले, हाँ। हम खाए बरे मर जाब, लेकिन कभो तोसी कौनो सामान न मांगब, एका जान ले। और दोबारा अगर हमरे पीछे पड़े ना, तो इसे जान ले हम मार के छोड़ देब। बताई देता ही। चला ठीक हो। इनका हम जौन है, हमरे तारकस में जितना तीर बना, पूरा दिमाग लगाओ सेट करे के। अगर ये ना सेट भइन, गमकसीन और फाइडल एक मिलाए घोर के इनका पियाए देब। सढ़ुआइन हो। हाँ जीजा। तहार बरवा कितना सिल्की बाटे। हमार से एक बरवा ना एकदम गोबर भा गोबर सरवा। अरे तो हमरे बरवा में जीजा हर महीना 6000 रुपया लागत है, तोहरे बरवा में तो जो ना 1 रुपया के शैम्पू लग जाए, खूब बहुत बड़ी बात है। 6000 रुपया? 6000। ए, का करवावत हू सड़ुआइन एमे? बताई जीजा। हाँ। केराटिन, हेयर स्पा और थ्रेडिंग। रहा, रहा, बतावे के, ई सब हम कुछ समझे नाई पावत बाटी। ए, का तू करवावत हू? जीजा पढ़े कम है, इस जान नाई पावत हाँ। अरे हम पाँचवीं फेल बाटी ने। तब आई। सड़ुआइन जानत बाटू, आपन दुजने के प्यार अमर रहबे करे, लेकिन जानत बाटू, ई सब काम ना दिन में ना किया जाए, नहीं केहू देख ले तब, राती में किया जाए। हाँ। केहू देख ले, दोनों जन बियाह कर लेवा जाए। अरे बियाहे वाली बात अलग है। मान ला तोहरे दीदी के लड़के होइया बाटे, जान गए, हार्ट अटैक आ गया, फिर दुई जन एक साथे चली जाए। विकसवा, ए विकसवा। ए सड़ुआइन, हम जाते बाटी, बाबू बुलाते हैं ना। का करत है बे? जीजा चला गएन। जब जीजा के साथे बैठी थी अकेले में ना, तब केहू न केहू आके बिघन डाल देही। कहूँ उनकर बाप बोलावे लगी, कहूँ उनकर माई, कहूँ उनकर बहिन, कहूँ उनकर मेहरी, केहू न केहू बोलाए के अड़चन डाल देथिन। अइसन कुछ करे के पड़े, जहाँ सिर्फ हम और जीजा अकेल रही, आगे पीछे ऊपर नीचे केहू बोलावे वाला ना रहे। आइडिया। हे विकसवा, ए, यहीं आ दौड़ के, का घरा में करत है ताई? का बाबू, घोड़ा के नाई चिल्लात बाटा? अरे, घोड़ा के नाई चिल्लाई ना, लड़का मेहरारू के होवइया बा, आ तू ख्याल सढ़ुआइनी के रखत हा। अरे बाबू, सढ़ुआइनी के ना रखी तब का मेहरारू के रखी? बात के समझा, मेहरारू के हमें लड़के होइया बाटे, हाँ। ओकर देखभाल सढ़ुआइन करत बाटे। हाँ। ए, सढ़ुआइन के कोनो दिक्कत तकलीफ पड़े, ओकर देखभाल के करे? ओकर जीजा, यानी हम। अरे जीजा तो करबे करही, लेकिन सढ़ुआइनी के ख्याल ज्यादा जिन करा। मारा पूरा मूड खराब कर रहा, मन कहत रहा एक पप्पी ले ली, लेकिन चिल्लाई। का रे? ए, कुछ नहीं, कुछ नहीं। ए, कवन काम बा बाबू, बतावा। अरे काम यह बा कि खेते में खाद छींटे के बा। हाँ, ठीक बाटे। हाँ। ए, जाए अंदर से खतिये ले आए, ए, सढ़ुआइनी के लगे से, हाँ? हाँ, जा लिहे आवा जल्दी, लेकिन देर जिन किहा। ठीक, आ ना ठीक। तब की हलप त ना, बढ़िया से तोहका बोगजब। ए, 1 मिनट लागे, बस 1 मिनट। हाँ, जा, जा, जल्दी आवा। हाँ दीदी, का भा? अरे, हमार पेट बहुत जोर पिरात है। अच्छा, तो रुका, हम एक लोटा गरम पानी देता ही, रच के पी ले, तोहार जियरा ना धीरज रहो, पेटवा पिरो कम हो जाए। अरे, पिए हुए कुछ नाय मन करत बाटे, तो जीजा कहाँ गएन? कह दे एम्बुलेंस बोलावे, हमका लइके चलाई। जीजा? हाँ। जीजा तो गएन खेत में खाद छीटे, दीदी। हे भगवान हो, इधर हमार जीव निकरत आ, उनकरे दहिजरुक नातिक सुबेरे से काम ही काम लाग बाटई। ज्यादा दर्द होत बा? हाँ, बहुत जोर पेट पिरात आई। अरे, का बताई दीदी हो। का? हम जात हई खेते में, जीजा के बोला के लेके आवत हई। हाँ, जल्दी से बोला के लेके आवा। उनका निमहरू गाड़ू के तो और एक्कौ दाएं हमरे लगे नाई आइन कि कैसे बाटू, तोहार तबीयत कैसे बाटई। अच्छा, तू परेशान जिन हो, हम जात हई जीजा के खेते से बोला के जल्दी से लेके आवत हई, तोहे एम्बुलेंस फिर बोलवा के लेके चली। हाँ, ठीक बाटई। हाँ, ठीक है। आ, जल्दी आऊ, उहीं जिन रह जाऊ तू। सढ़ुआइन हो। हाँ जी। ए, कसम भगवान, अगर हमार बियाह जाला तोसी भव होते ना, हमार पूरे जीवन धन्य होइ गए होते। जीजा, हमहू चाहत रहे कि हमार बियाह तोसे होए, तोरे जैसन हमें खूबसूरत जीजा मिले, लेकिन का बताई, तू तो दूसरे के भतार होइ गया, हमार तो जीजे बन के रह गया। अरे, तोहार दीदी कजनी कहाँ से हमरे नसीब में चली आइन, का बताई हम। वैसे कौनो दिक्कत ना जीजा, एक कहती दीदी और दूसरे कहती सढ़ुआइन। अरे जान ला, हमार 20 के 20 उंगरी घिये में बाटे। अरे जीजा, सब कुछ छोड़ा, तू कितना चानी काटत ही, नाई सोचत, हाँ? चानी? और का? चानी त बहुत महंग बा, हम कहाँ काट पावत बाटी? अरे हमार कहे के मतलब, हाँ। एक कहती दीदी के साथे रोमांस और दूसरे कहती सढ़ुआइन के साथे रोमांस। अरे तोहरे दीदी के साथे घरे में रोमांस करी था और तोहरे साथे देखत बाटू, अब पूरा खुला आसमान में केवल हम और तू और हे गेहूं और हे सरसों। हे जीजा, हाँ। आज चला जाई होटल में का? अरे, अरे सढ़ुआइन, तू जहाँ कहा तोका हुआँ लिया चली, जौने बजारे कहा हुआँ लिया चली, जवन तोहे चाही, जवन तू खाबो और तोहे पूरा हम खरीद देबै। जीजा, तू कितना अच्छा, पूरे जीवन हमरे साथे ऐसे ही बना रहा, ठीक है? सढ़ुआइन हो, हाँ। तू हमें कभौ धोखा जिन दिहू, केहू दूसरे से बियाह जिन करुआ, तू जीवन भर कुंवार रहू। अरे, तू पागल, हाँ? हाँ। हम धोखा तोहे कभौ दई ना सकित, अपने दीदी के धोखा दई देब, लेकिन जीजा के कभौ न देब। अरे सढ़ुआइन, तोहरे यही अदब ना हम पूरा पूरा फिदा बाटी। का, सही में? जान ले तू हमरे दिल में बैठी बाटू, दिल में वो तीन कुर्सी लगाई के। ए जीजा, हाँ। खरपटात है जैसे कोनो चीज। एक काम करो, वैसे तोका दीदी घरे बोलाई नहीं, जल्दी चलो, ओका पिरात बाटे। चला, चला, जल्दी चला। अरे राम हो, बिट्टी गई, बिट्टी वहीं रह गई। भौजी। का भैया, तोहरे भैया नाई आएन? भैया तो काला कांडी करते हैं, तो कैसे अइहीं? खेतवा में नाई भा? भैया और जौन तोहार बहिन हईन, हाँ। दोनों जने चोंच में चोंच लड़ावत हैं, उहाँ प्यार करते हैं, ठीक बा? अरे का देवरू, रच के शरम कइला, अपने भाई के ऊपर इल्जाम लगावत हा, और हमार बहिन, हमार बहिन एहमे ओहमे के नाई बाटइ। तोहका लागत मतलब हम झूठ बोलत ही? और का? झूठ बोलत ही? हाँ, झूठ तो तू बोलत ही अहा। हमरे पास पूरा ना एकदम सबूत बा, प्रूफ बा, ठीक बा? कैसन सबूत रखे बाटा? रुका, तोहका हम देखावत हई। हाँ, देखावा। जब सब मिलत रहन खेतवा में ना, हाँ। तो हम वीडियो बनाए लेहे है। अरे, तुहू वहाँ एकदम से पगलाई। देखा। ई चाही जवन तू खाबो, और तोहे पूरा हम खरीद देबै। जीजा, तू कितना अच्छा, पूरे जीवन हमरे साथे ही एडिट कइके लइके आई है, हमका देखावत है। कैसे एडिट कइके लाई है? अरे, बिट्टी क हमहिन भेजे, जो अपने जीजा के बुलाए लाओ खेतवा में से, हमार बड़ा जोर पेट पिरात है। धन्य हो लक्ष्मी, तू धन्य हो, ठीक बा? जब तोहार बहिन तोहार घर उजाड़ दे ना, तब तोरे होश आए, ठीक बा? हम जात हई। देखा, हमार बहिन न वैसे बा, न हमार मनसेधू वैसे बा। हम जानत हई न के कैसे बा, बड़का आई है हमका बतावई। का हो हे, ई का होता है? केस पलटी करत हो? अरे उ का है ना, रतिया के जीजा हमें समोसा खिया देने, समोसवा पचा नाई, वही आटे हमरे उल्टी होता। अरे तोहार जीजा तोहके अकेले खियावत हन, हमें से ना खियावत हन, कवन समोसा खात हो? अरे तो हम सब चार दिन के है, तू सब हमेशा के लिए हो, समझू कि नाही? चला ठीक बाटे, ज्यादा तबीयत ना खराब बा? ज्यादा सीरियस तो ना बाटू? नाही, नाही, ठीक बाटे। ठीक बाटू ना? हाँ, ठीक है। हाँ, ठीक है रहू। हाँ, जा। भौजी, तोसे एक बात पूछी हम। हाँ, पूछा। अरे, जब लड़की उल्टी करथिन, ओकर मतलब का होत है? का करबू तू जान के ई कुल अब्बे से? बतावा भौजी, जरूरी काम है। अरे, ओकर मतलब ना कि उनके लड़किया होवइया रहत है ना, तब उल्टी उहइ होत है। ओहइ तो बतिया हम तोका समझावे चाहत है, तोहार बहिनी ना प्रेग्नेंट बाटे, ओकरे लड़किया होवइया बाटे। अरे, का बात करत हू है? भौजी, आपन कसम खाए कहते, हम अपने आँखी देख के आवते पलटी करत रही ही। सही में? हाँ, कहत रही खातिर अपने बहिनी के जिन बोलावा। देखा, हम तोसे प्यार से कभो ना बतियात रहे, लेकिन आज तोसे प्यार से बतियात है। चला देखी दे। चला उठा। नाही, अब अपने आँखी देख ले, तोहर बहिन कौन कांड करे बाटे। अरे बिट्टी, ई कुल काव कई देहे ताई, तोरे ला शरम नाई लाग है? कहो बतावा, हम तोहका बोलाए रहे आपन लड़िका देखे खातिर, सवाचे खातिर, हमार लड़िका अबे भबइन किए, तब से तू खुदे पेट फुलाए लो। अब तो इनकर लड़के सवाचे में कौन दूर आया है? हम कवन मुँह देखाउब माई के? हे भगवान, हम नाका तोहका बोलाए। अरे बाबू, सुना कहाँ? अरे का हुआ? अरे जल्दी आओ, जा, जवन नाई होई के रहा, वही होई गवा। का? का भाई, खुशखबरी है? ऐसे, ऐसे, तोहका नाई पता बा, तोहका नाई पता बा हो। का? ई ना हमका बतावत रहा है कि भैया के चक्कर सड़ुआइनी चलत आहे, लेकिन हम मानत नाई रहे, हमके हमार स्वामी ऐसन नाई है। इतना हम ना जानत रहे तू घटिया होबा, इतना नीचे गिर जाबा। ए, तोहाई कौनो गलतफहमी भई बेटा आई। हमका गलतफहमी ना होबा, इनके देखा उल्टी होत बे रहू, पेट से हो गई है। अरे विकसवा, त इहे करम किहे हा। भीतरे गुलगुला पकावत रहे। ए बाबू, तू इनकर नाम ना जैसे विकास धरे है ना, वैसे पूरा गांव को विकास करी है। जवन मेहरारू पइया वही के लोड कई देई है। तोका वीडियो देखावत रहे ना, कहू एडिट के है ई। अरे ला, अब बड़का एडिट होई गइल बा। हमसे गलती हो गई बा। बाबू, माफ कर बाबू, जाना तोरे घरे में दो ही पतोह होई गई, बड़की छोटकी। हे, बाबू का माफ करी कि तो हम रहा कि तो ई रहे। अब तू बताओ ये घर में के रहे? अरे। ये सड़ुआइन रही। सड़ुआइन रही। सड़ुआइन रही हो। अरे तोका ई करम करे के चाहत रहा सड़ुआइनी के साथे। बाबू सब कहत हैं साली आधी घरवाली होथिन, हमके अलावा ही लागे कहीं दे। यही लागे कहीं दे, वहाँ कहीं नहीं है कि आधा घर दुआर दे दे, तब ना दे देबा। दे दे। तोहका हम बात पहिले इनका कहो भौजी, हाँ। ये कुछ बोलते नहीं ना, देखबू, कैसे नहीं बोलते हैं? इनका का बोली भैया? जैसे लइके आई है ना, वैसे ले इनका पहुँचाई आवा। देखा, हाँ। हम भैया ए पचड़ा में ना परब, ठीक है? हमका छोड़ दे जा। भैया बस इतना ही कह दे। नहीं। अरे तो के लिया जाए? हमका माफ कर दो। बाबू, क्या कतनो जाए? हाँ। दोनों जने एक के घर में रही। ऐसे कैसे रही? कैसे ऐसे होई? इनका ये घर में ना रह, से निकले, हम अकेले रह लेबै। जा, जा, मारू मुँह में करिखा लगाई दू। हे, तू का लखता? तोहका चला हम अंदर बतावा। इनका लिया जाए अंदर बतावा। बतावा सार, केथा बजे लिया जाए, का नाम के कि सढ़ुआइनी के कि उनकर का नाम के लड़का होवइया बा, देखभाल करिही। ए सारे अपना मौज मस्ती में लगाए दिहे रहन सड़िया से। ला सारे, अब तुहू राखा, अब हमसे ना बर्दाश्त होए भइया, अब तो हम जात ही। हाँ, अब हमसे कुछ ना बर्दाश्त होए।